प्रणाम प्रधान जी। खुश रहा, खुश रहा। बोले, का समाचार बा? का रे? का? हम सुने तहूँ लड़त है। हाँ प्रधान जी, हमहू प्रधानी लड़त ही। काहे के कलियन से गोरख भैया मिले रहे, कहेन तई तो प्रधानी चमचा है, हम कहे भैया उनका चमचा तही, लेकिन अब हमार वोट जौन उनका वो हमें मिले वाला बा। ई बताओ। हाँ। इतना दिन तो हमसे दबंगई से ले लेत रहे। हाँ। अब तो लड़ गए, तब तो हमार कुल जोरवई खतम होइ जाए। तो का करी? हाँ? तो हमहू लड़ब। तहूँ लड़बे? हमहू लड़ी। तहूँ लड़बे? और का? प्रधान जी नमस्ते। नमस्ते भैया, का भैया? प्रधान जी, इनसे कोटा ना मिल सब। 3 साल से 2 किलो कट गया था, हर साल कटा था। का रे, कहाँ गए? का? ए, कोटेदार लोग बोला, ये सब राशन में वही वोट मिले हमको से के? वो सर हमार फोन ना उठा, का बोलाई हम? ओका बोला के लेके आओ, हरामी साहब। वो कहा प्रधान ओका जल्दी वो राशन देवा हमको से पूरा जो। वो कह रहा प्रधान के हम 2 किलो काट लिए तब राशन दिए। ना जो बोला के ले, कब की लड़का के 6 महीने प्रधानी में निपोर दे, बस सब कुल लौटो भाई।